ससुर नहीं के, अब्बे से बहुत प्यार वाला बनि गयो है। बड़के बप्पा बोलो ना, एक शब्द ना बोलो, एकदम से चुप, एकदम से चुप। एक बात जान लो, आज ससुरा 5 साल से हमार बियाह सब करावत रहो, कहूँ कहूँ करावत रहो, केहू कहूँ करावत रहो, सरवा हमार बियाह कहूँ नहीं भय। जब हम अपने मन से कहूँ लायन ना, तो सब मिलके यस करो मटो कि ओकर नैहरवा भेज दियो। और ससुरी कहा था हम बियाह नहीं करब। ससुर नहीं के, अब्बे से बहुत प्यार वाला बनि गयो है। अब बताओ ले, तू ससुर लइके ओका चलाए रहो फुलगेनवा कहिया, तुहें नाहीं पता, तू अभी नाबालिग हो, उ नाबालिग है, हैं? अधर उमर देख लियो कतना है, पढ़े लिखे तो कुछ हो नहीं, अधर में बना रहा, अधर में देख लियो ना कतना उमरिया है, तो चला जाबो तू जेल, वहू जेल, सब तू ही बाल गृह में ही कटबो जिंदगी। बप्पा, ई बताओ, राखे के हम्मे है, बियाह हम्मे करे के है, तो हमार सरकार बीच में कहाँ से आई जाती? मान ली हमार उमरिया हो ही जाए और ना राख पाई तो सरकार आए के राखी? देख कलुआ, बकवास न कर फालतू में, तर्क हमसे न दे, समझे? बड़ा हो जाबे, बालिग हो जाबे, तो अगर उ रही कहूँ नाई घर वर कैली, तो बियाह कराए दीन जाए ओसे। बप्पा, ई बताओ, अब हम इतना साल का बैठ के रखाई, कि केहू से बतुआए न पावे? सारा जिंदगी हमार चंद के आओ सब लोग मिलके या मोरी मैया या दादा। करे सारे, जब तोका इतना नहीं ओकरे भरोसा है, तब का ओकरे पीछे पड़ा है? हम्मे ओकरे भरोसा है, लेकिन बड़के बप्पा, जे तोहरे मेर के गौवा में उनके नहीं भरोसा है। बस सारे देव चाल रहा था, बस सोझाई जाबे, हमारे नहीं, हमारे नहीं। मने हमरे शरीफ जौन है, कहूँ हेरे पइबे? अरे बप्पा, अब काव कही हम तुका, काव कही मर्दवा सामने, उ तो भावनपुरवा का अपन गाँव है, सबई जाना तो तू केतना शरीफ हो। सारे तहीं बैठा अपन रोओ और चाहे गाओ, हम चलेन अपने कामे। अरे का होइगा झिनकू बप्पा, का होइगा? मजनू बना है, मजनू ससुरऊ ये। अब्बे से न पढ़े के चिंता, न कामे के चिंता, न कमाए के चिंता, न भविष्य के चिंता, बस पड़ा है आशिकी के चक्कर में। हाँ, तब आज तुम्हें काहे बेकार लागे भाई, काहे बेकार लागे? जौनी अगली हरैया जाई, तौनी तो पछली हरैया जाई। तू बहुत नीक हो, तू तो नाई नीक बाटे हो, तो काहे दूसरे डांटत हो? अब ये हुए, ये हुए, कलुआ के डांटे के बजाय तू हमरे में दोष लगा, तुम्हें मौका चाहिए खाली झगड़ा करे, खाली खाली तू मौका ही हेरती और कुछ नहीं हेरती। बताओ, वो का तुम्हें समझावे के बजाय अब तू हमरे में निकाले लगी कमी, हम ही गलत है दुनिया में। तो तू ही बता दे, दुनिया में सबसे ज्यादा के गलत, हम तहिक मान जाई। गलत? हाँ, सबसे गलत हम हई। हर ऊ मर्द है गलत जे बियाह किहे है। काहे मेहरारू के नजर में ना, ऊ साला चाहे कलेक्टर हुए अपने जगह पर ही है, चाहे जौने पद पर हुए, घरे पहुँची तो मेहरारू सोझे कही तो दुई पैसा के किल नाई है। बड़ा करे अपना बहरे चाहे जो साहब हुए ते। एक बात बताई दे, सबका तू भड़कावे के कोशिश ना करो। तोहरे नहाई निकम्मा केहू होई नाई जाई, जाने कि नाई, तू अपन खाली देखो। अरे का होई गे बड़की जीजी? ये कलुआ चले है सिखावे कि इश्क प्यार मोहब्बत में ना पड़ो। इश्क प्यार मोहब्बत चले है सिखावे। अरे सूप हंसे, सूप हंसे। चलनी का होता जेकरे 72 छियत। जाओ हमारे जीजी, काव कही तुहैं, जब जानत है उ बड़े जने कहिया तब नाहक है तुहन के मुँहे लागत है उ। नाही दखिनहा, नाही जानी तू, बहुत होई गए, अब हद से ज्यादा होई गए। अब हम ये घर में 1 मिनट नहीं रहब, जाई अपने नैहरे हम। कब जाती हो, कब? मौरे कह दिया टुया लेके आवे। देखियो दखिनहा, देखियो, जैसे सुनिन नैहरे जाई थे, तैसे चरचराई गए ये, जानियो, चेहरा देख लियो, हरिरियाई गए। हाँ तो सुन लियो, नाई जाब नैहरे, यही रहबे तोरे छाती पर भौरी लगाइब, जाने वहाँ हरा सुलगाइब और नाई जाब नैहरे। अब कब्बो नाई जाब हम, जाने फगुई पंचमी नाई जाब, भये ब्याहे नाई जाब, जाने वही तोहरे खोपड़ी फोरहा ना भूजन, तो हमहूँ असिल मोटका देवी नाई, और नाई तो गपुअली बिटिया नाई। भले कहियो, भले कहियो, ये गपुअली जिंदगी में कुल पूछी ढारे होइहैं, कुल पूछी ढारे होइहैं। आज तक मिले बंदा एक दाई नाई पूछिस कि भैया हमरे बिटिया के साथे खुश तो हौ। बड़के बप्पा, ई तो केहू नाई पूछत होई अपने दमादे से। काहे से पता हुआ था ना कि उनके बिटिया बा कैसे ही। देखत हो, दखिनहा, देखत हो, बात इनके हमार होत है, और हमरे दादा इनके कान का बिगाड़ दीन, दादा के लगे हमरे पहुँच गए। अरे तब अब गपुअली तू कहू तब जाने बड़के जने। अरे हमार बहिनी, बड़के जने के पकड़ा होई जावा, अब घेराए के आजा लिए चली जाए घर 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 बंद है। जानियो, भगवान रोजी न करे ऐसन पसपलवार केहू कहिया। हाँ, इनसे बियाह कइके तो राम दे बताई था, हमार करम फूट गए, फूट गए, करम जरी गए, मरी गए। वो दहिजरू पुतऊ बियाह दकाई कौने कुसैती का हमार कराइन है इनसे। दादा हमार कहत रहे, "इनसे बियाह नाई करब, इनसे बियाह नाई करब।" जबरदस्ती दहिजरू पुतऊ लइके आए, हमें बियाह दीन। अरे बाप रे, आज तक हमसे बहुत बड़ी गलती भय। बताओ ले, तोहरे दादा बियाह नाई करावे चाहत रहे तोहार हमरे साथे। ओहो, वह महान आदमी कहिया बताओ आज तक हम बुरा समझेन। सुनियो दखिनहा, सुनियो, सुनियो, हमार दादा बियाह नाई करावे कहत रहे तो हमार दादा इनके लिए नीक रहे। सुनियो, सुनियो, इनके बात कही, हम जानित है हमसे कचान है। हाँ, तो अब कचान रहे, अब ना ये हमरे लिए ना हम इनके लिए। अच्छा हे मम्मी पापा, 1 मिनट सब चुप रहो, हमार सुन लियो, हमार। दखिनाही, मार वार तो नाई होई गए? बस वही वाला है, वही वाला है, हम तो अगोरित है। भोसरो काटो नहीं कहे, हमें नहीं जनाई पावत रहो, चली आयो तू उलरत। अरे अम्मा पापा, हमरो सुन लियो, कुछ कहा चाहित है। तोहरे सब अपने झगड़ा के आगे लड़का के नहीं सुनते हो। हाँ, हाँ, कहू, कहू, अच्छा कहू, काव कहा चाहत रहे? बड़की अम्मा, बड़के बप्पा, हाथ जोड़ित है, ठीक है, तोहरे दोनों जने हमार आँख खोल दिहो। अगर बियाह के यह नतीजा पहुँचे के रहा था, ऐसा झगड़ा हुआ था, तो हम बियाह नहीं करब, हम संन्यास ले लियब, ठीक है? शाबाश बेटा, बड़े जल्दी अकिल आई गए।